और नखरा वालेन कहीं नखरा नाहीं ओरात है। ए, ए, लंगिया लखाओ, ढेर नखरा नखरा ना किहो, हाँ, ना तो फिर ठिकाए ना बताए देत है। ना, ना ठिकाए, कोनो चीज का धमकी तू दिया है, का कइ लेबा हमार? ए, जब हम कुछ करब ना, तो ही अंगनवा में गन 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 नचबो, सोझाए जाबो तू। हाँ? ए, ढेर धमकी ना दिहा हम्मे। तुहे नचहिन का है, केहू का तो बूढ़ा नचाओ। हम्मे नाहीं नचाए पइबो। हम्मे कुछ देते नाहीं है और ना कुछ हमार करत ही है। हाँ, जो हम्मे गन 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 नचइबो। बहुत रुआब ना देखाओ हमसे। हाँ, जान पड़ता इनके बाप हम्मे सबका नौकरानी पठाइन है। पेंशन दियत है। हर महीना जानो तनख्वाह दियत है हम्मे सबका। हाँ, कि चल इनके आगे पीछे गन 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 नाची। नहाई के झउआ भर कपड़ा निकाल के धइ दिया थी, चली हम सबे छाटी, और इन्हीं ना इनके मर्दों का हम सबे छाटी, हम सबे जमादारी न होई गए हैं बहिनी, हो देखाओ। लागत बा तोहार सबका दिमाग ढेर खराब होई गवा है, सहिन करे के परे हम्मे। ए नानी है, दिमाग हमार सबका ना सही करो, दिमाग आपन सही करो और बूढ़ा का है, हाँ, हमारे सब में तोहार कौनो बस नाहीं है। देखो घुघटहा जिज्जी, ढेर हमसे बकवास ना करो। हाँ, लाओ दियो हमें चाय पकौड़ी, हम ले जाई खाई। हमें बहुत जोर से भूख लाग है, हमें बर्दाश्त ना है, बताई दीत है। अरे दादा रे, इनके फुलनहा के भूख लाग है। अरे जब अतने भूखात है तो काहे ना सवेरे उठ के बनाए खाई लेती है। तोरे भूखी कम ठेका लिहा है न? अरे जब तोरे भूख प्यास लागे तो सवेरे उठ के बनाए खाई लियो, तो तोहार हाथ पकड़त है? हाँ, कि रोकत है केहू कि ना बनाओ ई चीज? हम काहे बनाई? केथू ताई तू दो जनी है यू। अरे दादा रे दादा, इनका देखाओ। कहो नानी, हम दू जनी तोहार नौकरानी होई कि सबेरे उठ के तोहे सताई हम चाय पकौड़ी छानी? हैं? तू नहीं कह सकती है, हम सब अपने पेट के जिम्मेदार हैं, अपने लड़के और मर्दन के जिम्मेदार हैं, तहार नहीं। देखो जिज्जी, कुछ बनाए हो तो हमें दे दियो। हमें 6 बजे चाय नाश्ता करवाई देती हूँ, वह हमार आदत परा है, हमें बड़ी जोर भूख लाग है। का बनावत है यू? ई जोन होइगा अबहीं बन नाई भवा। राई गई हो का? तोरे नाई देखात है, सही ना बनत है। अहिना, अहिना बनान टियम लागत है। उ तो कहा बड़की जिज्जी के भला हुआ चली आई, लपेट दिए, तो तनिका हाली होई गवा। लेकिन तू का जानो, तोरे कोनो चीज का करतूत तो है नाई, हैं? तो का जानो कि कोनो चीज में टियम लागत है। भुखान है तो रुक जाओ थोड़े दियर। हाँ, एक घाम छाने हैं, अब और छाना तब दिया। हाँ, काहे से लड़कन के यहाँ, होत रहा दिया भुखान रहे, तो उन्हें सब पता है हम यही के कढ़ी बनाए दी था। हाँ, तो रुक जाओ 2 मिनट, अब चाय बनाए के तो वही लागे दिया। ए वाह, ई तो हमार अम्मा बनावत रही, बहुत नीक लागत है का खाए में यहाँ। इनके चाहे के इंतजार करे। ए दलितरिनिया, हे, ई का करत है यू? ए, बैठा, बैठा चिल्लाओ, हम लेके जाइत है। हे तो बड़की जी, देख लो के दलितरिनिया के पूरा सहनवा उठा लेके भागी गए। रे मोरे बहिनी रे बहिनी, तीन चार मनई खिस्सा ई कुकुरिया अकेले लेके चली गए। नानी नाही तो करे ना धरे कहिया, बनाए धई दिया तो कुल लेके भाग गई। हैं? जान पत्थर राक्षसिन होई गई है ये। अब का हुए बड़की जीजी, दुई तीन मनई खिस्सा लेके तो है अकेले चली गए। हाँ, दुइये घान बचा है और दुई घान के तो हमहू बनाए दियन कढ़ी। अब कैसे अटैबा घर भरे का? हम का जानी बहिनी कैसे अटैबो? हाँ, जाके उन्हें बूढ़ा से कहो। ई कुकुरिया से तो एकदम हम परेशान होई गन। अरे का होई गे रे पतोहिया, काहे तो उन्हन चिल्लाती है यू? अरे बूढ़न चा, जो तहानी कोई पतोहिया है, दुई चार मनई का हिस्सा सहिदा लइके उड़ी गए। अरे कहाँ उड़ी गए रे लइके? अरे खोपड़िया लइके उड़ी गए, और कहाँ उड़े? अरे कोठरिया में लइके गई है खाए ताई। तो करे दुई चार मनई के हिस्सा वो अकेले खाए ले। खाए पावे चाहे ना खाए पावे, लइके तो चली गई, चाहे खइया चाहे बहाए दे हैं। आओ कही रे बड़के मझली, ऐसे तो एकदम से हम उबियाई गए हैं। सोची थे कितना जल्दी ई जाए और हम सब छुट्टी पाई ऐसे। वाह अम्मा, चटकीला जिज्जी तो कहत हैं कि जल्दी से जल्दी एका हटाए दियब, तो काहे ना कहती चटकीला जिज्जी से। ऐसे अम्मा हमरे जी को एकदम से कचाहिन हो जात है, सब तो बगल हो जात है, हम पीस उठी थे एकरे चक्कर में। अही अम्मा, झिनकी एकदम सही कहती, एकदम से कचाई गए ना हम सब एकरे सहूर से। यह मना कहत है कि ये रहे फैला रहे, हम ही सब कहूँ भाग जाई। हाँ अम्मा कहती तो हम और बड़की जिज्जी चली जाए नैहरे, कहीं बहुत उबियाई गए हैं। हाँ का पता अम्मा अकेले परे तो खवाइबे करे तुम्हें सबका बनाई के। आओ कहू बनाए खवाए। अरे बहिनी, कुछ ना करी भतार काटी। अरे भाई, जब तू सभे गए रही दुई रोज ताई, तहार माई बीमार रहीन। अरे बहिनी, कुल टहलिया हमइन से करवावत रही, हमें मार मार के। अरे बहिनी, कुल टहलियो करत हन घर के, ऊपर से उ अपन कपड़वा हमसे छटावत रही। हाथ जोड़ी दोनों पतोहिए, तू से सबसे कहूँ जाए ना तू दोनों जनी, ना तो हमरे जीव के नरक होई जाए। हाँ? का करी बुढ़ंचा, ऐसे एकदम से जीव उबियाए गवा है। हे पतोहिया, तू सब घबराओ ना, जल्दी से एक व्यवस्था करबे कौनो न कौनो। या काम करो, दोनों जनमा में से केहू चली जाओ, चटकीलिया के बलाए लाओ। बनाई थे बड़की दीदी, चली जाए बलाए लावे। ठीक है, जाई थे हम। हाँ, हारी से ऐसे छुटकारा दिवाई दियो। हाँ, बस एकदम से जीव कचाई गवा है। हाँ पतोहिया, परेशान ना हुओ, गई ही मोटकी ना चटकीला बलावे। अब हे बड़की पतोहिया, का कही चटकीलिया? अरे अम्मा, जौन तू पैसवा दिया कहे हुआ चटकीला, वही चक्कर में यहाँ है। जबले तू पैसवा ना देबो, तबले चटकीला कौनो काम ना करी है। अरे, वो तो हम पहले कहा थे बड़की जिज्जी कि चटकीला जिज्जी बहुत ललचही हैं। हैं, जब तक पैसा कौड़ी का लालच ना पइहैं, तब तक वो कुछ ना करिहैं। और हाथे में आ जाए, तब वो करिहैं। कहो अम्मा, कहाँ से देबो चटकीला कहिया इतना पैसवा, कहाँ से जुगाड़ हुए? अब ऐसे कुकुरिया से छुटकारा लिए का है, तो चाहे जहाँ से इंतजाम करे का है पैसा कहिया। हमार मन कहते है कि एक काम करी, भैंसिया बेचवाए देई। अरे अम्मा, तो भैंसिया का इतना रुपया ना मिले जितना चटकीला मांगती हैं। एक काम करी, पड़उओ बेच देई। अरे अम्मा, वो ढेर रुपया मांगे हैं, भैंसिया पड़उआ बेचे ही, उनका रुपया ना पूर परे। तो का करे का है? हाँ, दुइ चार ठू गाय हैं, वहू में से एक आध ठू बेच दीन जाए, हाँ, तब तो काम बनिन जाए। हाँ अम्मा, ई एकदम सही कहू तू। तो आखिर चटकिलिया काव कहिस? हाँ, ऐसे तू लौटि आयु? ए अम्मा, हमसे नाहीं बात बना तो हम उन्हें बुलाए लेन कि आओ हमें बूढ़ा से तू बतवाए लियो ढंग से, जौन तुम्हें कहे क होए और जौन उन्हें कहे क होए, एक दूसरे से दोनों जने समझ लियो। चलो तो ठीक है, चटकीला कहिया आवे दियो और कौनो न कौनो इंतजाम कइके हाली से का कुकुरिया के हम खदिया देबे हियाँ से। अच्छा अम्मा बैठो, चटकीला आउते होइहैं। अब आए हो घरा मइहाँ? ए अम्मा, आई गई, चटकीला आई गई। आओ, आओ हो बहिनी चटकीला, आओ, हाँ सब घरा मा। हाँ अम्मा, केथू ताई बलवायु है? आओ बहिनी बैठो चटकीला, तो बताई वही लागे। बोलो अम्मा, बैठ गयन। अरे बहिनी चटकीला, ई डैनिया मारे है, हम्मे सबका तबाह किया है, काहे नहीं कौनो इंतजाम कइ देती हूँ? अरे बहिनी, यह जान जाओ कि पूरे घर भर खटिया खड़ी कइ दिहा बा ई कुकुरिया। अरे बहिनी, हम तो यह चाहते रहे कि कब बुढ़ंचो का खटिया खड़ी हुआ है। अरे बहिनी, सही कहा है कि बुरे काम के बुरे नतीजा। हमार बहिनी, एका अब हम सब झेल ना पइबे, कौनो न कौनो दिमाग लगाए के एका खदिया दे हमरे घर से बस। अरे अम्मा, हम तो कहबे किहा रहे, लेकिन जब रुपया के इंतजाम करबो तब्बे ना कुछ काम बने। अरे बहिनी चटकीला, तू रुपया के तनिको चिंता न करो, आज संझा भरे में तोहरे घरे हम 2 लाख रुपया पहुँचाए दियब। बहिनी, जहाँ जहाँ खर्च लागे तहाँ किहो कोर्ट कचहरी, जहाँ जहाँ बा जौन बचे जौन तहार, बाकी बहिनी आगे तू संभालो, हाँ तहार जिम्मेदारी। अरे अम्मा, तू खाली चक्कर रुपयवा दियो, ओकरे बाद में देखो खेल कौन दिमाग हम लगाइत है। हाँ, बस खाली पैसा खेल है, यहाँ जाने रहो। ठीक बा चटकीला बहिनी, तू जाओ अपने घरे और संझा भरे हम तोहरे लगे पैसा पहुँचाए दियब। तो ठीक है अम्मा, हम जाइत है, पैसा के इंतजाम कर दियो और बढ़िया छुटकारा देवाए दे तुम्हें सबका। हाँ हमार बहिनी, पूरा घर भर परेशान है। अब तो कुछ कमाओ है ना, और सबसे ढेर हम परेशान हैं ऐसे। ऑर्डर पर ऑर्डर लगावत हैं, कहूँ चाय बनाई दियो, कहूँ कॉफी बनाई दियो, कहूँ पकौड़ी बनाई दियो, कहूँ हियन करो, कहूँ तियन करो, जैसे उनके बाप हमें नौकरानी पठाइन है। कहत तो रही देवर बाबू के दूसर बियाह करवाए दो, मजा करब, हैं? तो अब मजा पावत हो तो काहे नहीं करती हूँ, हैं? लूटो मजा। बहिनी, हम खाली वही बेचारी के ताई करीत है कुल, हैं, कि अपने घरे आई जाए बेचारी, अपने मर्दे और लड़के के साथे रहे खुशी खुशी, हैं, ना तो इनके बुढ़ंचा कहिया तो हम कुछ ना करीत, हैं, पपेनियो कहिया। बहिनी, इनके मोटकौ का है और इनके घोटाओ का है, बुढ़ंचो का है, जितना ही गथिवत ना, उतना ही थुअर रहा, ये सब महापापिनी हैं। अच्छा दुलहिन, जाओ तू तनिका घास वास ले आओ, खूब खाए के मोटवाए रहो गइयन भैंसियन कहिया। अब आजे गहकी लइके हम अइबे दूनौ का है, हाँ? बढ़िया दाम जौने से मिलाए। बाय अम्मा, हम जाए थे घास भूसा लेके आइब। ए झिनकी, एको घान छनबो कि नाई रे? ए बड़की जिज्जी, अब हम कढ़ियो बनाई थे, बन जाए और एक घान छान देबे, खाए ले तो भई लागे जाए। ए बहिनी, हमें बहुत देर लागे, अब हम रुक ना पइबे। एक काम करो, यह खड़े हमें दे दियो, हम खाते खाते चली जाब। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, सब हमरे घर मा राक्षस है बसा है। ओ देखो का मोटकी के लोइया लइके भागी है। ए बहिनी, मोटका जिज्जी और उनके देवरान झिनका और बूढ़ा उनका, इतना सब परेशान हो गइन वसे कि बहिनी गई आधी रतिया महिया हमें पैसा दे के आई हैं। इथे बहिनी 2 लाख रुपया पान है, ओका जमा कइबे बैंके महिया। चली बहिनी, अब कौनो दिमाग बढ़िया लगाए के इनके पतोहिया नौ दुई ग्यारह करी, हैं? काहे से भाई दिमाग तो लगवहिन का परे। बहिनी अपन वेशभूषा बदल लेई, जौन से इनके पतोहिया चीन्ह ना पावे हम्मे। कैसे का चक्कर इनके घरे आए हैं ना, वो देखे है तो चीन्ह जाए जुड़ता है। ऐसे बहिनी अपन हुलिया बदले। कि बहिनी एकदम से अपन हम वेशभूषा बदल लिहन। अब लागत है कि हम चटकीला होई। ए, केहू घर में बाय हो बहिनी? देख रे मोटकी, जानो केहू आवा है घरा मा। ए हो बहिनी, तू कहाँ से आई हो? हम तुहे चीन्ह नाई पायन। ये बड़की जिज्जी, हम होई, हम चटकीला। ए मोरी बहिनी रे बहिनी, ई कौन मेर होई गई हो चटकीला बहिनी कि हम तो चीन्ह ही नाई पायन तुहे। ई कौन मेर बन गई है? ए बड़की जिज्जी, अपन वेशभूषा ही टाइम बदलबे किया ना कि केहू चीन्ह ना पावे। अच्छा, एक काम करो बड़की जिज्जी, अपने छोटकी देवरानी के बुलाओ तो। का हुआ रे पतोहिया? अरे अम्मा, चटकीला हुआ, चटकीला। हाँ, ई चटकीला हुआ? हाँ अम्मा, हाँ, चटकीला हुई हम। तोरे पतोहिया का भगवा के मारा ना, हम वेशभूषा अपन बदल लिहन एकदम से। अच्छा, अच्छा, अब समझा। पतोहिया भगावत ताई हमरे यही मेर भाई है यो। हाँ अम्मा, समझ तो गयू। अब्बे हम बलाई थे अपने पतोहिया के यहाँ। एक काम करो अम्मा, तू सब यहीं कहूँ आरी बगली लुकाए जाओ, तुम्हें सबका ना देखाए। हे अम्मा हे, हम सबे घुसो घरा में यहाँ लुकाए जाई थे, और तू जाओ वही कंडौरवा में यहाँ हली जाओ। सबे जाओ, अब्बे हमहू जुगाड़ लगाए लेबै। हे बहिनी चटकीला, हम सब लुकाए जाई थे, तो खुदे वका गोहराए लियो। तू सबे जाओ, हम बलाई थे। दुलहिन, अरे हे दुलहिन, कब आए हो घरा में यहाँ? अंगनू माई, अरे हे अंगनू माई। हाउ दीदी, दीदी, कहाँ से आवती हयू? अरे बहिनी, हमें नाई चीन्हियो, हमहू तोरे गउँवा के हुई, नैहर के ओरिया का। लेकिन दीदी, हम तुहें कहियो नाई देखेन। अरे बहिनी, भुलई अहिर का नाई जनती हुआ, हम उन्हीं के बहिन हुई, तोरे गउँवा बगलिया तो है हमार गउँवा। भुलई अहिर के नौवा तो सुने हैं दीदी, लेकिन जानित नाई, उन्हें चीन्हित नाई। अरे बहिनी, एक दूसरे कहिया देखे नाई रहे तो कहाँ से चिन्हबे करबे एक दूसरे कहिया? लेकिन ई बताओ बहिनी, नैहरे के हाल चाल ना पूछबो हमसे? अरे दीदी, का हाल चाल पूछी? फोनवा पे है तो बतवाए के अपने माई से हाल चाल पूछता है रोज आए। ए बहिनी, तोहरे माई के तबीयत बहुत खराब है। आज तोहरे बप्पा तोहरे माई के यहाँ अस्पताल लेके गए हैं। और कहते हैं हमरे माई के तबीयत खराब है। अबहीं आज सबेरवा बतवाने हैं तो नाई बतावत रहीन। अरे बहिनी, तबीयत हुए अचानक से खराब हो गवा हुए। ऐसे हम आवत हैं तो तोहरे भैया रहे मिले तो कहीं बताए दो बहिनी के हमरे, उनका फोनवा नाई लागत है। हाँ दीदी, पता नहीं का हो गवा है, सबेरे से हमार मोबाइलिया नाई खुलत है। हाँ, पता नहीं कैसे खराब हो गवा। लेकिन अब्बा हम यही लागे जाइत है। चलो फिर भैया, काम होइ गए। चलो दीदी, अब हम जाइत अपने अम्मा कहिया देखाए। ए बहिनी, तो अपने बूढ़ा उढ़ा से तो बताए दिया हो। नाई नाई दीदी, हम केहू के बताएम ना बजबे, हम जल्दी से जाइत है, कैसे बहुत जल्दी में हयन। तू ही ना हमरे बूढ़ा से बताए दियो रुक के। ठीक बाय बहिनी, तब जाओ तू। अरे बहिनी, चटकीला उ डैनिया तो गए, अब का करे खाए? ए अम्मा, अब करे का है? अब हाली से जाओ, अपने छोटकी पतोहिया और नतिया कहिया ले आओ। ए बहिनी, चटकीला बहुत भारी उपकार किहू है, जौन यह डैनिया से हमर सबका फुर्सत देवाई दिहू। नहीं कहता बहिनी, का अपने पतोहिया के छोटकी जाब लावे तो उ आए? ए अम्मा, अपने गलती के माफी मांग लियो, कह दियो गलती होई गवा, तो काहे ना आए? हे बहिनी चटकीला, तू चलती हमें सबके सथवा तो और नीक रहत, कैसे तहार कहवा उ मानत ही है। हाँ चटकीला जिज्जी, जैसे अतना उपकार किहू, वैसे एक उपकार और कइ दो हमें सबके ऊपर। चलो फिर बहिनी, हमहू चलित है और का, वहाँ कौन बड़ी बात है। हाँ बहिनी, चलो समझाओ, कह दो कि जानो तोहरे ऊपर अतना दिन तक गरह रहा, अब गरह कट गए, अपने घरे दुआरे जाओ, रहो सुखी सुखी। हे अम्मा, तू सब चिंता ना करो, तहार पतोहिया जौन है ना, दिल के बहुत साफ है, जुरते तहार सबके कहा मान जाए और तुम सबका माफ कर दे। अरे बहिनी, एक बात का तो हमें शंका हुअत है। ना बात का अम्मा? अरे बहिनी, उ तहार कहा मान के चली तो गए अपने नैहरवा, लेकिन जब अपने घरा पहुँचे, ओकर माई ना बीमार रही है, तब ओकरे शंका ना होइ जाए कि सब चाल चलिन है? औ नाई तो का बहिनी, जान जाए कि कोनो ना कोनो कांड सब करैया हईन। जुरते लौट के आए डैनिया उल्टे पाँव। हाँ, रुकिया ना। तो काहे ऐसे घबरात हो? तोरे बेटउआ का कोर्ट मैरिज तो भय नाई है, ऐसे तो बियाहवा भय है। हाँ, ऐसे भवा है, कोर्ट मैरिज नाई भय है। अब कौन डर है? हाँ, 4-5 साल बीत गए, एक ठो लड़का बच्चा तो हइये नाई है, कौन प्रूफ है, हाँ, कि ये फलाने मेहरारू हुए? अरे बहिनी चटकीला, तू काव कहा चाहती है यू? बस एक काम करो तू सब, खाली जाओ बिंदास अपने छोटकी के लेके आओ। और गाँव गढ़ी मनई नात बात तो सब जानते हैं कि फलाने मेहरारू आई है हुआ है। ए बहिनी, जब उ लौट के आए दूसर की तो, तो बहुत चपरही है बड़की जिज्जी, उ माने ना, आए जरूर। वो आए तो एका जाने रहे, वैसे ना आए, थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी सब लेके साथ है ना आए। हाँ? बहिनी, उ बिल्कुल ना जाए, यहाँ बना बनावा खात बाय, ओके मनमानी चलत है, राज करत ही, तो काहे राज छोड़ के जाए? काम करो अम्मा, तू सब जाओ पहले अपने पतोहिया कहिया और नतिया के लेके आओ, 2-4 रोज खुशी खुशी रहे। हाँ, जब ओकरे बाद में पुलिस कचहरी और थाना जौन कुछ आए, तब देखा जाए। अरे बहिनी, बाद में काव देखा जाए, पुलिस देखे तो वैसे हमार हाथ गोड़ कांपे लागत है, हम बहुत डराई थे कोर्ट कचहरी से। काम करो बहिनी चटकीला, पहले नौका उपाय बताए दियो। अरे अम्मा, यहाँ कौन उपाय करे के है? सीधी सी बात है कि जब थाना पुलिस आए तो बताए दियो कि ये हमार पतुआ हुआ, ये ना हुआ। और गाँव गढ़ी में यहाँ नातो बात का सबका बटुअर लिहो और गाँव गढ़ी में पहले जनाए दियो कि बहिनी हमरे पतोहिया की नहीं बतायो, या का ना बतायो। हाँ अम्मा, ई काम तो बहुत जरूरी है, ई हमरे ऊपर छोड़ दियो, हम आजे घरे घरे जाए के सबका बताए दिया। हाँ बड़की जिज्जी, पुरनिया, बूढ़, जवान, लड़का, सबका समझाए दियो, सबका बताए दियो, तो केहू गलती से कह दे कि ये फलानी मेहरारू है तो गड़बड़ाए जाए। अरे अम्मा, जब तू सब खुश से ना हो और खास के तहार बेटउआ ना वैसे खुश है, तो फिर काहे चिंता करती हो, ओका भगाइन दियो। हाँ बहिनी, जब पहिलकी रही तो देवर जी हमरे खूब हंसत बोलत रहे, कामो धंधा करत रहे, और अब जब से ई आई तब से यह जान जाओ जैसे बेचारू का खुशी में केहू छीन लिहिस हुए, ना केहू से बोलत है ना हंसत है। चटकीला बहिनी, अपने बेटवा से हम कभो ऊंची आवाज में नाई बोले रहन, और ई डैनिया हरदम कर्राए कर्राए बोलत ही हमरे बेटवा से। ए बहिनी, यह नाई, देवर जी हमरे कमाए लेके आवत है, कुल ई डैनिया धइ लियत बाय, और जब खर्चा बर्चा मांगत है तो दियते नाही, कहती का करबाऊ? ए बहिनी चटकीला, हमार बेटा तो संस्कारी रहा कि अपने मुँह मा कहियो गिट्टी डली तक के नाई धरे रहा। अब हमार बेटवा कहियो कहियो दारू शराब पी के चला आवत है। हाँ बहिनी चटकीला, अब कमाओ पर ना जाते, कहियो जाते, कहियो जाते ही नाई है। अम्मा, तब कौन बात है, तहार बेटवा ना खुश है? जब पुलिस सब ई आए जइहैं, केहू कहिन देव से कि ये इनके मेहरारू हुए, तो जब तहार बेटवा कह दे कि हमने रखबे ना करबे, तब कैसे रहिहैं नानी? हाँ अम्मा, चटकीला एकदम सही कहा थी। चलो छोटकनू कहिया सारी बात समझाए दीन जाए। हाँ अम्मा, उनके पहिलकी मेहरारू कहिया ले आवा जाए, 2-4 रोज साथे रहिहैं, तो उनका खुदे मन बदली जाए। हाँ बहिनी, सही कहू, जब ओका पहिलकी कहिया देवर जी पाए गए हैं ना, तो एका जान जाओ कि ओका नईकी कहिया तो हिरके ना देहैं। अरे चटकीला, दिया ना करो, हाली से लेके चलो हमरे पतोहिया के लगा, और नतिया के अपने हम बहिनी देख लेई। हाँ बहिनी, छोट मोट हमरे घर का लड़का हुए, यह जान जाओ आ जाए ना तो हमारे सबके जान जाओ हाथे खिलौना होइ जाए। फिर चलो। हाँ बहिनी चलो, चाहे उनके हाथ जोड़े पड़े, चाहे गोड़े गिरे पड़े, मतलब जौन जौन करम करे पड़े तौन तौन हम सब करब, लेकिन उन्हें अपने घरे लावे के बस। बहिनी, ओके गोड़े हम फाट पड़ब, जब तक वो हमरे घरे आवे कहिया ना कहि दे ना, तब तक हम मूड़ी ना उठाइब। हाँ प्यारे दर्शक भैया बहन लोग, आगे के कहानी अगले भाग में यहाँ, अगले भाग में यहाँ फिर मिलिहैं चटकीला जीजी अपने टीम के साथे। तब तक के लिए आप सब खुश रहो, मस्त रहो।